नैहरे चली गएन, ये हमरे जीव के काल हुई गए अम्मा। हुआँ ये ना कहा माने, ना कुछ माने, दिन भर आवारागर्दी करे, दिन भर घूमे टहरे, और तो और बताई अम्मा, जैसे दलिद्दर, जैसे कुछ खाइन पिए का आँखी से ना देखे पाए रहा। जे जौन चिजिया लइके भागे, बैठे कटोरिया में खाए, तैसे लइके भागे। हम तो शरम के मारा धंस जात रहे। हमार भौजी औजी जौन देश परदेश से आ रही, वह सब कहैं बहिनी केस संस्कार दे हा, तो जैसे दलिद्दर अहा ई तो, तोहार लड़का आए कि दलिद्दर। हम अम्मा अतना शरमाने ना कि अब हम आगे से कान पकड़ ले, अब जब जाब तो इनका लइके तो ना जाब अपने साथे, अपने नैहरे नाक कटावे, ना कोई से दुआ करे, ना कोई से पैलगी। हम थक गए। हाँ बहिनी, सुनेन तोहार भाषण, यह दे पतोहू करतूत हमरे सुना कि एक दाँव हमार नात ये लइके नैहरे का चली गई, जैसे वहाँ वह सब लंदन से आए रहे हैं, वह सब इंडिया के होबे ना करें, लड़िका के तनिक गलती वह सब नाई बर्दाश्त कर। और यह देखा, जो लड़िका खाए पिए रहत है ना, वही हर चीज जानत है खाए पिए। तनिक लड़िका खाए पिए का हुआँ मांग लिस, इनका बड़ी बेइज्जती होई गए। यह अपना का बहुत ज्यादा, ये ऐसनिन बड़ी पैदा भय रही, ये तो छोटी रही ना, ना इनके ई हरकत रही कभो, ये तो इतनिन बड़ी भय रही। अब हम आपन नाती पठइबे न करब उन्हन दलिद्दरन के घरे। बहुत जानेन केतना धन्ना सेठ हाँ तोरे नैहरे वालेन, सब झूठ है बोलत या, हमें सब पता। हमार नाती पूती तोहरे आँखी में गाड़त हैं, तू इनका बर्दाश्त ना कर पाओ तो हमका तो ओनहु के साथे देखे जरात हो। हमें पता रहा कि हम अपने घरे जाब और जब अपने घरे वालेन से इनके करतूत बतउबे ना, तो ये हमार विश्वास न करिहें, इनही के विश्वास करिहें भवानी कटऊ के। ये जौन है ना, जौन कहिए वह सही मानी जाए। और हमरे घरे वाले उल्लू, हम उल्लू, यही कुल घर समझदार हैं दलिद्दरन के। इनके ना कुछ अटे ना बटे, जहाँ जाए वहूँ बेइज्जती करावे। इनके शर्म लिहाज ना है केहू के, और दूसरे का बहुत ज्यादा ऊ समझत जात हैं। केहू के इज्जत किहे हुए तब जाने ना ये सब। अरे हमरे नैहरे वालन के का बराबरी करत जाबा, तोहरे सबके कुछ अटत बटत है। एक लड़िका इनके लइके गएन हुआँ जात जनवाए के चला आए, ये सब ना समझते कि जौन है ला लड़िका के समझाई बुझाई, नीक संस्कार सिखाई, उल्टा हमरे में कमी काढ़त ही। ये बूढ़ा तो बिल्कुल हमार विश्वास नाई करती दादा। नाही अम्मा, मम्मी झूठ बोलत यहाँ, हम यस कुछु ना हुआँ करत रहेन हैं। और वही सब उल्टा हमका परेशान करत रहे हैं। हम कुछु मांगी तो ओका चोरवाए लें, खाए के ताय ना दें। जब खाना मांगी मामी हमें खाना ना दिए और कहा चल हट निकर हियाँ से दलिद्दर कहूँ का। दिन भर वह सब हमसे चोराए चोराए हर चीज खात रही। हम का बताई तुहें बात, ये मम्मी ना हुआँ हमार बात ना सुनत रही। दिन भर घूमे एहरी ओहरी, कहा माने ना हमार, और ना हमका अपने साथे लइके जाए, ना नहावे, ना धोआवे। ऐसे हम भूत यस हुआँ रहत रहेने, ना खाए का दे, ना पिए का। और जब हम केहू के कुछ लइ ले, तो हमका बहुत ज्यादा मम्मी जौन है, मारत ही रही और डांटत ही रही, वहू सभे हमका मारत पीटत रहे हैं। हम तोहका सही बात बतावत है, ये सब झूठ बोलती हैं, हम यस कुछ हुआँ करत ना रहन। ई मम्मी हमें ना लइ जाए के बहाना बनावती हैं कि अगली बार हम इनका ना लइ जाई। यह बात। अरे बेटवा, ये हम्मे चरइहें हमरे पेटे कीड़ा, हमें बतइहें। हम सब जानी थी के झूठ बोलत है, के साँच बोलत है। अरे हम ना ये दिन का गुजरेन, हम ना लड़िका लइके जात रहेन, हम ना लड़िका पालेन है, लेकिन हमरे सबके शरीर में फुर्ती चुस्ती रही। हम सब अपने लड़िकन का नहाउब, धोआउब, खवाउब, पियाउब, कउनो बहिन भौजाई महतारी के भरोसे नैहरे लड़िका ना लइके जात रहेन। खुद दिन भर अपने लड़िकन का अपने करेजे से लगाए के राखत रहेन। इनका सबका तो एक ठी मोबाइल मिल गया है, ये आपन आधा टाइम हुआँ बितइहें, दूसरे के सहारे जब लड़िके रहिहें, तो वैसन गति होए, यह सब होए, हमें सब पता है बेटवा। तू ना बतावा हमार जियरा, हमार करेज, हम तोहरे पीछे जे सब बात समझी थी। इतनी नाय पागल यही जितनी ये हमें लगाए यहाँ, ये हमें चरइहें, हमरे पेटे किरवा हमें चरइहें, हमार सब पता है इनके बात, ये का हमें बतइहें। कहा जात है, जौने काठी क बोकला वही में चपकिहैं। देखा यहाँ मरिकटऊ, ये आए तो अपने घरे वालन के भय, हमरे नैहरे वाले लड़िकन का, ननियौरे वाले चाहे जीव निकार के देने होइहैं वह जियौरन वाले का। तो यह बात यह है, हमार कहा हमें पता रहा बुढ़ंचा मनबे न करिहैं, कौनो मेर न मनिहैं ये, लेकिन कौनो बात ही नाई ना, ये ना माने ना माने, जौन सही रहा बताएन, आप सब बताइए भैया सही बात ये।